अरे भाग भैया केसवा, मामला गड़बड़ाइ गया हो गया। हाँ। अब आएगा मजा। अरे टिकिया का कर रहे रे, आवाज ना आवत हो। ए केसवा। का हो? का सारे कब से खड़ा, पकड़ा जल्दी से। भैया आए। आय, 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 गए सरऊ गए। अरे पंडू बुआ के माई तई का कह दी, टीवी रे चलत ना रे। पता नहीं इनके का भया, हम का कर दिए टीवी में हो। हमके 7:30 बजे आपन सास बहू सीरियल देखे को, हम नहीं जा रहे, चाहे जैसे बना के रखा बस। आवत नहीं, रुक जा तू, आवत नहीं। बढ़िया स्ट्रोक इस बार रोहित शर्मा के बल्ले से। बिल्कुल आगे गेंद और बढ़िया दिशा दिखाई। कोई मौका बस भैया, आवत हई। अरे जल्दी आओ सारे, यार देख, ये जीती है इंडिया, इंडिया जीती। जीती वाली है? मार, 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 विराट कोहली मार। कै रन बना? अरे अंकल जी, ये देखिए, इंडिया जीती वाली है, जीती वाली है। हाँ, हाँ, हाँ। मार, मार, मार। छक्का चौका। मार, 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 बढ़िया स्ट्रोक इस बार रोहित शर्मा के बल्ले से। बिल्कुल आगे गेंद और बढ़िया दिशा दिखाई, कोई मौका नहीं किसी भी खिलाड़ी के पास। मोरी मैया रे, हेने तो हो। ए, अगर ई सब करे तो ना टीवी ले जा बाहर फेंक दे, समझ लिया? अरे भैया, T20 में बाधा। हे, का हे? T20 में बाधा बन के जिन आवा, जाके चुम्मा अपन काम करा, समझू ना है? तोहार बाऊ ना लेके दिए हैं टीविया, समझा? हमरे घरे से आए हो ई। ढेर अपन हक जतावत है सब जनी पर। ए बिटिया, ऐसे ना बोले कि ई T20 आवत है, मैच आवत हो, ई दुनिया में बड़ा नाम होते एकर, एके पूरी दुनिया देखत है, एके तबो कतहूँ 5 मिनट कबो एके देख, तोरे समझ में आ जाई मैच का होत है। ए बुढ़ऊ, देखा ढेर जिन बोला, लड़कन के साथ तू लड़कन बना है, अपने घरे कोनो काम वाम ना हो तू है? इधर आ यार, ई केकरे घरे बा भाई? आय, एके तू इतना छूट दे दिया है यार, एके एकदम कपारे बैठा है भाई, ऐसे मेहरारू रखा जाते? अरे कक्का, बतावा, ऐसे बतावा, चार आदमी बैठा है, वहाँ की बेइज्जत करत है, दुनिया भर झूठे चिल्ला, दुनिया भर निपोरी करत है। कौनो बुरा काम तक होत ना, मैच लोग देखत है न हो, और तो कुछ देखत ना है निम्मे। मेहरारू घरे अब नहीं तोरे। हैं? घरे मेहरारू। अरे, हाँ, कैसन थोड़ा हूँ। मेहरारू थोड़े घरे है ये हो। तो मेहरारू तोरे साथ ऐसे ना करे? अरे पागल भाई है राजू, मेहरारू में साथ ऐसे करे? ऐसे ना करे? अरे नाही हो। का बात कर? हमरे साथ ही बैठ के टीवी देखत है, बस। मैच देखत, छक्का चौवा देखत है उ। अरे बप्पा, वो समझा तक भी छक्का चौवा का हो। अब पता न कौन तोहार मेहरारू हो, तोही के राजू समझ में ना करत कुछ। कहो है, कहे, हट के चली जाना, तब हम मारे कपार से फाट फूट गिरिया जाता है, बैठ जाते। बोलबा ज्यादा? अरे है राम, तू का चढ़ी चली आवत हऊ। अरे बाप हो। न रहे टीवी, न चले छक्का चौका। भैया, बड़ी परेशानी है अब। अब का होई? अब लेड़ियवा सियार के बियाह होए। अरे यार, उनके रे रोके से रुक जा, गए न तो अंदर। आवाजिया अब कम कइके चलाई, पता ही नहीं लागो न, रुक त। अबे हमने पैदाइशी चलाक हई, उनके से पता न लगे। I think there's gonna be a little bit in the wicket to start with, so it's just gonna be one of those things. If they bowl well, we'll have to respect it, but it's T20 after all. Straight away! Faces! हे राम रे, ये फिर से रे, ताई दी रे। अरे, थोड़ा ही गलती अरे, मेहरारू खाते तू मार खात है यार, तोहार इतना दिन खराब आई है। हमार मेहरारू हो तो हम पटक के मारी, समझे? कम से कम मनई है यार, ऐसे जो तू मेहरारू खाते हाथ लात खाते है तू यार। हमार मेहरारू होत तो काट नाहीं हम, अगर ऐसे हमें मारत तब, समझा? गजब झाड़ू अब तू सारे तू मार खाते है, हमारी मन में ना कि तू घर में लात खाते है, ए, तोरे दुआरे में करी तब। तोरे पैसा बाद में मार रे। हैं? हैं? अच्छा। तब ऐसे जब तू सीरियल देखबू, आज तो के गोपी बहुत दिखा। अरे भाग भैया केसवा, मामला गड़बड़ा गया हो गया। हाँ। अब आएगा मजा। मोती काला का पगलाए रे? ई का कहते? रुका, तहारा आज हम गोपी बहू निकाल। रुका, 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 बताई थे। हे देखा, अगर आज के बाद ई कुल भा ना तो डाल दे मुँह में, ये तो बस, बस समझू। मेहरारू हो, मेहरारू मत रहा कर, मेहरारू बने कोशिश करबू ना तो फिर बवाले बाटे। समझे रहू, आज के बाद देखवा दे तोह गोपी बहू। कोकिला बहन। इनके घर में का होत हो, इतना चिल्ला चिल्ला होत हो। सास बहू सीरियल तहार निकाल देब हम। अरे मोरी माई, का होत हो? ए बहिनी, का भइल रे? का इतना हल्ला चिल्ली होत है? का बताई बहिनी, हमार टीविया तोड़ दे। बा, का करे? का करे? वो देखत रहे, वो गोपिया हॉस्पिटल जाए वाली रही ना। हाँ, हाँ। पता नहीं जिए कि मरे, ये हमार किस्मत है फूटा सरवा के। तो का करे, टीविया तोड़ दी? अरे, उनका T20 पंटी कुल चलत रहा। ये रे, कुल ऐसे आदमी बर्बाद है। हाँ, नहीं तो ऐसे कपार फोड़ दे हम तो। चला, चला, हमरे घरे चला, कुछ देखे। का चलत तोरे घरे? टीवी चलत हौ, का चलाई? वो गोपी वाला? हाँ, हाँ। है नु? हाँ। जा देख के बतावा, जियन कि मरिन। अरे जियत ही हो। हमार किस्मत में फूटा, एक टीवी रहा हमार, आए रहा हमरे मायके से। हाँ। अरे फूटा रहा का? हाँ, वो फोड़त रहे हैं। अच्छा, ये बतावा, वो गोपी सीरियस गिर गई रे, बची कि मर गई? जियत हो। जियत हो? तब जा बहिनी, है तब। हमार बहुत टेंशन। जाए द, रुआ जिन, राय द ना, टीवी नया आई जाई ने, रुअत ना। ये लाइक they, अपने कमाई में ताटा ना उनके, हमरे घरे सारा वो फोड़ देन। अरे वो ये लही है, चला जाए दा, रुआ जिन। नहीं, कमाई धमाई सौरे ना, ले आते टीवी, नहीं तो। जाए दा, चला हमरे घरे, चला तू देख ली, चला। तू जा अपने घरे भाई साहब, हम रह ले भाई से, जा तन्ने, जा, भागी से। यार, वही आज बनाई समझ में ना आवत ही, बड़ा है कुछ बोले। नमस्ते भैया, पालागी प्रणाम। वीडियो कैसा रहा कमेंट बॉक्स में बतावा जा। थोड़ा वीडियो कम सही रहा, थोड़ा सा एडजस्ट करा जा। अगला वीडियो जौन है आप सबके बढ़िया वीडियो देबे। थोड़ा कहो कहियो दिन बाद वीडियो बनावत ही और आपन सहयोग बनाए रहा जा। चैनल के लाइक सब्सक्राइब जरूर करा जा। और ग्रुप मेंबर तो है ना, ई घरे शूट करत ही थोड़ा से। और चैनल के लाइक सब्सक्राइब जरूर करा जा भैया। आग लगाए दे राजू, बाय।